चाचा, का हाल? अरे, बहुत ठंडी, कौनो गाना सुनो तो, बड़ा ठंड है यार। ठंडी में काका जौन है गाना सुनाई दी? हाँ यार, कौनो सुनाओ या बढ़िया। चाचा ना, हाँ। एक जने कमात रहे। अच्छा। और नवा नवा उनका बियाह भा। हाँ। और वह आपन आए और अपने मेहरारू के ताई बढ़िया नथुनी उथुनी ताई गढ़ाए दी। हाँ, खूब अब उ मेहररुआ जानिस कि सैया हमरा खूब कमात है हुआँ बहरवा। और वह गढ़ाए बढ़ाए फिर चला गया कमाए अपन एक महीना बाद। हाँ, वो करते हुए ईंटा गारा अब उ जब गए अपने पकड़ी बाजार में, अब उ सोनरवा के दुकनिया जहाँ गढ़ाइन रहा, तब उ जौन है बाकी केहे रहे कुछ रुपयवा, तब उ उनसे कहिस कि तोहरे वह बाकी कही गे। तब उ मेहररुआ अपने मर्दा से जान थो काव बताइस फोन कई के। कहिस कि राह चलेला तो टोकेला सोनार सैया जी। कि राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी। अच्छा। हो काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। तो यह सब कि काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। बड़ा गायक कलाकार हो तू तो। यार, आशीर्वाद है चाचा। हाँ, हाँ। हाय, हाय, हाय।